आइए, चली। कहाँ? अम्मी खिया। अम्मी खिया नहीं, एक लोटा पानी लावा, पी के जाब जल्दी हुआँ फिर। असल में अम्मी फोने फोन, फोने फोन करत बाटिन, कहत बाटिन, "जल्दी से जल्दी आओ बिटिया तू।" हम कहते ही, अम्मी कहते, "हम तो दो पैकेट गच्चक दीना, कैसे एक पैकेट मिला?" भौका तो मोबाइल तो रहा तू जौन आटा सब। तोहिन के दे दे तो हम सब का करा? तो एक ही तू हमसे निकाल ले, हाँ? तब का करी? ताई हिस्सा अलग से, अरे तो अलग आप ले रहा थे, हमारा काहे ले आया है? चुप रहा, ज्यादा ना बोला। अरे जीजी नमस्ते। खुश रहा, दिन पे दिन तरक्की करा, बहुत ऊंचाई तक जा। तोहका यार पकड़ के उठा जाए, तू तो निचवा में दाबत है। अरे उ यार आशीर्वाद दे कि ये सब स्टाइल या। अच्छा, अच्छा, उ बैठे यार, तू खड़ा रहबे, हमका अच्छा ना लागे। अरे नहीं यार, सही है यार, जानता, ठीक है साले साहब। अरे नहीं यार जीजा, बैठे, बैठ के बात करे में अच्छा लागे, खड़ा होके ना, बैठा यार। अरे यार। ई का भा? कुछ भा ना बा, कुछ भा ना बा। कैसे ना भा बा? काहे बैठ ना पावत बाटे फिर? असल में खेते के रहे ना, वहीं तनी के झगड़ा होई के वाद विवाद पड़ोसी से। पड़ोसी से होई के? हाँ। तो का मार दे ना? अरे वही ना ही मारे। तब के मारी जीजा? असल में यार, जनता है यार, दूसर के मारी से। अरे यार, दूसर क्यों, हमरे रहते हुए तोहका मार देन यार। चलो बताओ तो भाई, दिखाई दो उनका हम। अरे यार, जानते ही भैया, जानते ही बहुत पहलवानी लड़े यार साले साहब। अरे यार, तू उनका नाम बताओ, देखा भाई, 2 मिनट में उठवा ली हम, देखा। असल में दरोगा साहब मारे। दरोगा साहब? हाँ। अरे यार जीजा, जानता है, बुध के दिन लड़ित ना है हम। सब कहते हैं, बुध के दिन लड़े से ना बुद्धि छोट हो जाता है। बस हो गया है। 72 दांत जेल काट के आए हैं साले। आया हमरे सामने बफड़े। हम कहते तो जेल काट आए बाटे, काट के आए बाटे, मारे तो ना गा बाटे, तो मार खाई के आवत है। ओका नहीं जाना है, भीतर के मार दे, हर ही जाना है, कहो। अच्छा चला, ले चला, पानी वानी दे जीजा, काम करके आवत है का जीजा? अरे काम ना भाई, ऐसा करा, जा बढ़िया हल्दी तेल बकायदे गरम करा, तनी मालिश करब। भले पाए बाटे, हम मालिश वालिश ना करब, ठीक बा? देख ला साले साहब, तोहरा जिद्दी जो ना ये इज्जत करत ही हमार। अब का करी, तू बहरे से मार खाए, अब का करबे करे? बैठा, बैठा साले साहब, आवत है। ए, रोक गाड़ी, रोक, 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 रोक। हाँ बा साहब। बंद कर पहले गाड़ी। चल, गाड़ी के कागज निकाल। साहब, ई सब्जिन त ले गए रहे बजरिया में। गाड़ी के कागज निकाल, चाहे जहाँ गए रहा हुआ। का हुआ हम करे हाईवे पे का? अबे, कागज निकाल का थी। साहब, कागज तो घरे है। कागज घरे, हेलमेट कहाँ बता है? हेलमेट हम लगउबे ना करी। एक काम कर, ये से ना मनबे, चालान कटे त है। नहीं साहब, चालान जिन काटा, सब्जी अकेले ले आ रहे, देखा था यार। अरे सब्जी ले है, ऐसी का मतलब है सब्जी ले आया? ता चालान कटे। या सुन, जेबी में जौन हो खर्चा बर्चा तक निकल हियाँ से पहले। सब्जी ले लीन साहब, पैसो नहीं ना। सब्जी ले पैसा है, हेमू देख ना, वहीं दो चार डंडा लगाउब। जाए दे साहब, बहुत गरीब है। पहले पैसा निकाल। साहब, जाए दे, बहुत गरीब है। ऐसे ना मनबे ते। अच्छा, रह दे साहब, रह दे। हेमू ला पैसा। चल निकल। 20 रुपये के सब्जी लेन, 100 रुपये तोहका दे दिन, तो का मतलब है हमका? निकल यहाँ जल्दी, निकल। जल्दी हट। गेरवा छोड़ाई ले। जात ऐसा है, बिगड़ा जिन। निकल यहाँ। अना ले, पकड़ा। का भा? तो इतना तेज से काहे बोले और इतनी जल्दी कैसे ना आई गया? अरे तो हमार चौंके वाली कौन सी बात यह बतावत यह है? जल्दी हमारे आई के सब्जी धंधा बहुत तेज आज चला है। सही में? और का, एक नंबर के चला है, जान ले बस। सब बिकुगा? सब बिक गया बढ़िया, 200 रुपया के धंधा होइ गया। बाहर हम 400 के 200 और एक जने के दिन ने। के का देहा? अरे बस ऐसे जुआड़ से जहाँ काम कराई तो वह हो जात है ऐसे बस। चलो ठीक बा, मगर उनका 200 ना तो ओकर 150 देख रहा। अरे वो आपन ट्रिक आटा, वो रोज काम करे, रोज ऐसे बिके। यही बिना जौन आ मंडी हम जब जाइत सब्जी खरीदे तो पूछा तू काहे गंदा गंदा कपड़ा पहन के जाता ना? गंदा कपड़ा पहन के जाए थे तो सब्जी जौन आ सस्ती मिलत है, एकदम मेंटेन से जब जाए थे तो सब्जी महंगी देत हैं, महंगी देत हैं तो घाटा लागत, सस्ती देत हैं तो फायदा लागत। एक बात हम और कही? का? कटोरा लेके चला जा, फ्री में मिल जाए। ओ, अब वह बात करू, है ना, ले। लावा। लाई जा, बढ़िया आराम से, एक बकायदे लावा, जौन आटे फल फ्रूट खाए के मोटा बस। अरे मतलब हम मोटाबे। ज्यादा ना बोला ना करा। चला। ए साहब जी। हाँ। टाइम के बहुत अभाव बाटे, हमका चार दुआरे और जाए बाटे। यार, क्रिसमस डे बीत के, दिन बड़ा होए लागल। दिन बड़ा होत, लेकिन हमारी से एक पार्टी राती में चलत, का हो जमूरे? जी खजूरी। चला, एक ही इनाम ले, तू एक ही और सुनाओ बढ़िया बस। साहब जी, अर्ज किया है, मौसमी के जूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह, वाह। मौसमी के जूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। साहब जी, हम जैसे भिखारी को भीख न देने वाले कंजूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह, वाह, वाह। चला जाए, उठाओ डंडा ना तो पीट दे भैया, जान ले। हाँ भैया। चलत ही साहब जी, जिंदगी रही तो फिर मिलब। चला ठीक है, आवत जात रहा करे। कै रुपया दे हा? गिने ना, पुटकी में रही जौन दे दी। ऐसे घरो लुटाए देबे एक दिन, यो जान ले तू। घर न लुटाउब, चला, इतना मस्त है तो ये शायरी सुनावत हैं। मालिक गड़िया पहुँच लेने निचका गया, चल बे। चलत ही। आवा, आवा, रोक, रोक पहले गाड़ी। का बा साहेब? बताओ, हेलमेट तोहार कहाँ बा? घरे है। घरे का करे है? साहेब, सब्जी लावे गए रहे, ओमन हेलमेट का जरूरत है? सब्जी लावे गए है, गाड़ी से ना गिर सकते तू? साहेब, हियाँ कैसे गिर जाबे? ई तो लोकल में है अपने। ई बता पहले, इतना ठंडी पड़ता है, जूता? जूता? अबहीं जूता कौन जरूरत है? घाम खुला है तो। 1000 का चालान कटे। साहेब, फ्री के सब्जी लावे गए रहे बटत रही से। फ्री के सब्जी लावे गए रहे? हाँ। अच्छा, चला ठीक है, चालान कटे अब 1000। ए साहब, रात चालान जिन काटक। जेबी में जौन हो खर्चा निकाल फिर। खर्चा? खर्चा निकाल, यहाँ निकल। साहब, सब्जी फ्री के ले, अब तोका खर्चा दीब हम। हमसे का मतलब, सब्जी फ्री के ले या कि उठा पैसा का है? रहे दे साहेब। का रहे दिया है? निकाल पैसे, नहीं तो भाई चार डंडा मारब, सही हो जाबे। ले, ये है। चल निकल, स्टार्ट कर गाड़ी। भाग, भाग।